तो नमस्कार भैया लोग, आप सबके स्वागत है एक तड़कता भड़कता ब्लॉग मा। तो आज हम निकल चुका है शूट के लिए फिर से। तो इधर अपन अभिषेक भाई, जित्तू, जीत प्रेमी और इधर अपना वो सौरभ भाई कहाँ पे है? या बाटे। तो एकदम तड़कता भड़कता ब्लॉग है, बना रहा ब्लॉग मा और काफी चीज दिखावा जाए। और चलते हैं शूट के लिए थोड़ा बगिया साइड। नई वीडियो शूटिंग स्टार्ट हो चुकी है, तो जल्दी मिला जाए एक नई वीडियो के साथ। ई होए वाली अपन आज के लोकेशन वीडियो शूट के। तो लोकेशन पे हम सब पहुंच चुका है। तो अपन भाई साहब अरे पहले पहुंच चुका है, दो जने वह बैठे बाटे, एक बिजी है। अब स्टार्ट होए वाला शूट अपन, एनो देख ले बस। तो सबसे पहले जय भोलेनाथ। तो शंकर भगवान कृपा बना दिए, जल्दी से जल्दी वीडियो वायरल हो जाए अपन एक ठी। साड़ी बनारस के छोड़ा, आवा दिला दी पिस्टल डार्लिंग। हो चुका है रेडी, अब होए वाला शूट स्टार्ट। तो यहाँ पे कुछ और आदमियन के एंट्री हो चुकी है। इधर हो गया अपन अतुल भाई, आ चुका बाटे। बाकी ये अपना नया दोस्त और भाई, हल्क भाई, मेरे को BMW चाहिए रे। तेरी माँ छोड़ के गई थी, तेरी बाप रे। तो ये ट्रेंड के ऐसी तैसी करता है। यूट्यूब पे बहुत तगड़ा चलता ना हल्क भाई वाला वीडियो। तो इधर अपने एक नए मेंबर आ चुके हैं और फेस रिवील करने से पहले आप गेस कीजिए, उसके बाद मैं आपका फेस रिवील करता हूँ। फेस रिवील ले महाराज जी। भाई साहब, इनके डायलॉग बहुत तगड़ा है, अंदरवा ना जाया का कहूँ बचे ना सब। ये नाम है गट्टे। पूरे गांव में मशहूर है सबसे ज्यादा। तो इधर अपन बहुत पुरान जितनी टीम रही, सब इकट्ठा बा यहाँ पे। पुराने टीम मेंबर है। हाँ, सब इकट्ठा बा है, बस केवल ये अपन अभिषेक भाई ना ना, बाकी सब आप पुराने टीम वाले। हाँ, और अपने सिविल भाई ना ना, सिविल भाई, सिविल भाई ना ना। कहाँ, हाँ, तीन चार डायलॉग बहुत फेमस है हमरे सबके भैया, ऐसी बात ना। वाह, इनके फेमस है, इनके गुरुजी केला। गुरुजी केला। गुरुजी केला। केला, हाँ। इनके वाला, इनके वाला, लालटेमिया वाला। हाँ, लालटेम वाला इनके फेमस है। लालटेम ऐसे टांग के, भाई साहब कौन डायलॉग बोल रहे हैं, एक बार बोल देते हैं। अंदर ना जाया। हाँ, अब बोल, बोल, बोल पूरा एक बार। अंदर ना जाया हुआ, हम एकदम मना किए। बोले अंदर ना जाया, नहीं सब लग रहा है। अबे, ये टेढ़ हो गया पूरी। सही करा। तो भाई, अब बड़ी दिक्कत आई है, अपन ई कनेक्ट ना होता है। हमारे सबका हो चुका है समस्या। समस्या हुआ है कि अपन OTG connect ना होती है, इधर लगावत ही तो वॉइस रिकॉर्ड ना होती है ओमा। तो अब एमन शूट होए, एमन लगा के शूट है, वॉइस एमन रिकॉर्ड करा दिया अलग, वीडियो अलग, मतलब एडिटिंग मा, एडिटिंग मा हालत टाइट होए आज। तो बाकी आप सब वीडियो बना रहा, अबे बहुत कुछ दिखाओ जी। तो भाई साहब देखा, वीडियो होती है शूट, तो यहीं सबने बैठा है, पंचायत या कहो, सौरभ भाई शूट करता है। नाम पंचायत या है। हाँ, बैठा। ये बोलेगा ना कि बहुत कुछ बोली। तू चाहा तो बहुत कुछ कह सकता है। हाँ, तू चाहा तो बहुत कुछ कह सकता है। ज्यादा लोग बोला यार। ये इनका तू चाहा तो बहुत कुछ कह सकता है। ठीक। काहे ना चाहबा, अगर बात अपने गाँव समाज की है, बोलबा ना। एक, दो, तीन। अच्छा, ऐसी बात क्या है? रुका। हेलो टिल्लू, जितना जल्दी हो सके पेपरे पेड़ लगे आओ जल्दी। ये मैं टिल्लू को मतलब आए, दोनों का बोलावा था। तू साले हमसे जुबान लड़उबा? जुबान ना काका, अब हम मरबो करब। इतनी हिम्मत तो है। तो मरबा तू। ए, ए, अरे, छोड़ बे टिल्लुआ, छोड़। छोड़ा तो रुक जा। भाई लोगों, आपन वीडियो हो चुका है कंप्लीट। तो भैया, देखो, आपन वीडियो सामान वामान होता सब पैक। तो ये सब तो अब निकले वाला है घरे के लिए। अब हम सब चलते तो घरे। तो अब भाई सूत जा शाम कल फिर मिला जे शाम की भाई। एक और ब्लॉग के साथ। तो आप सब सपोर्ट करा, प्यार बनाए रखा और स्टॉप कॉमेडी चैनल का जा सब्सक्राइब कर ला। राधे राधे।